कसक जइहो। अब बूढ़ा आवा, बसे वसे कहिया का नाम है, चलती नहीं न हवे, हड़ताल मची, हड़कंप मची है। अब पुलिस वाले खड़े रोकिहैं, आवे जाए नहीं देती। मुदा हम पंचे कहन कि चला हम पंचे स्कूटी लइ लेई उनके ठेकेदार के, आ लइके पेट्रोल डलाइ के निकल चली। आ मंझिलई जिज्जी चलावे उतरे रहा, तब बहाना मिलि गा कि इनका चलावे आवत, हम जाब जरूर। तब बूढ़ा कहें तो का कहें, कौन बहाना करें? हाँ, अउ का, आज बनाए बनाए सब जनी खइहैं, तीनों नंदे, तब मजा आई। रोज कर कर दई थे ठोंक बजाए के, अब खाती हैं परिया परिया। आज मजा आई, आज हम पंचे चलिए ना, दुइ रोज ना आवा जाई नेवते से। मूड़न छेदन करबे अच्छे से, हाँ, तब अउबे कहूँ। अउ का बड़कई जिज्जी, अतने दिन बाद ही मौका मिला तो का हुआ, ऐसा नहीं। अब गए ना तब रात भर रुकबे, तब फिर आवा जाई कहूँ। उहे तो हम कहन बूढ़ा से कि पठावे को सूधे मुँहे पठाइ दिए, नहीं जाब तो हइये आज। अतने दिन बाद हमरे नैहरे से नेवता आवा, भाई भतीजन का मुंडन परत है, तब हमका पंचन का जाए का नौबती नहीं आवत, काम धंधा परे जा है जन के, छुट्टी नहीं मिलत। इनके घर मा 10-10 बीघा खेती बूढ़ा के, अतना काम, अतना धंधा, हमरे मैया बापा करि गए कि जाओ, पथि गए हिये कि जाओ, खेती पाती 10-10 बीघा काहे लागे हिये, न नेवता खाए के छुट्टी मिलत, न कुछ। चार चार ठई हरहा भैंसी ऊपर से पाले हमरे पंचन के माथे। अउ का बड़कई जिज्जी, चार चार ठई भैंसी हरहा उई पाले, अउ 8-10 बीघा खेती, जन मंजूर उई नहीं डरती, लगवही निरवही सब हूड़ दइ दे, हमइन पंचे से करइहैं, आ पूरा खेत पाती हम पंचे करी, मने सब कुछ करी, नौकर चाकर की तरह लागी रही तीनों की तीनों देवरानी जेठानी। अब नंदई आवे तीनों जनी बैठ बैठ खाए, ऊपर से जाए के बेरी एक एक धोती पेरी चाही, बाला बनवा दियो, झाला झुमकी गढ़ाई दियो, ऊपर से एक एक कुंटल सीधा पिसान चाही, आ हम पंचन का कुछ नहीं। उहे तो हम कहन कि आज अतने दिन बाद नेवता आवा है, हमार भाई दई गवा त आज जाबे जरूर नेवता खाए। देखा बड़कई जिज्जी घुमड़ घुमड़ घुमड़े लाग बादल। ये दैवा तो हमार पंचन का पीछा नहीं छोड़त। यही खातिन बड़कई जिज्जी एक ठे छतरी लइ ली ना कि मान लियो बरसे बुंदिया लागे ज्यादा जोर जोराए जाए, तहीं वहीं लुकि जावा जाई छतरी मइहाँ। मुदा जिज्जी एक्कै छतरी है। अरे कौनो बात नहीं ना, डिग्गी मइहाँ कपड़ा भर लीन गवा, हुआँ चेंज कर लीन जाई। का करे का, भीज जाबे त भीज जाबे, नेवता तो हमार सार होई जाई। हाँ? अउ का बड़कई जिज्जी, कौनो हुआँ गली थोरे जाबे, नमक थोरे आइन तउन गली जाबे। आएगा मजा अब बरसात का, आएगा मजा अब बरसात का, आएगा मजा अब बरसात का, आएगा मजा अब बरसात का। तेरी मेरी दिलकश मुलाकात का, तेरी मेरी दिलकश मुलाकात का। आ, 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 आ। जोबन का नगीना क्या कहना, बारिश में पसीना क्या कहना। तेरे होठों पे जो अंगूर का ये पानी है, मेरे महबूब तेरी प्यार की निशानी है। जब घटाओं पे बूंद जोर से बरसती है, तुझसे मिलने को मेरी जान मन तरसती है। आ, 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 तेरे होठों पे जो अंगूर का ये पानी है, मेरे महबूब तेरी प्यार की निशानी है। जब घटाओं पे बूंद जोर से बरसती है, तुझसे मिलने को मेरी जान मन तरसती है। आ, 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 यूं दिल को संभाले रखा था, यूं दिल को संभाले रखा था, परदेसी बलम ये लूट गया। आ, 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 मैंने दिल को संभाले रखा था, मैंने दिल को संभाले रखा था, परदेसी मुझे क्यों लूट गया। आ, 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 आएगा मजा अब बरसात का, तेरी मेरी दिलकश मुलाकात का। आएगा मजा अब बरसात का। वैसे बड़कई जिज्जी, आज फिल्मी गाना गाए के मजा आ गवा हमका पंचन का ना। हाँ, जब बड़कई जिज्जी, जब बारिश का महीना आवत है, तो हमका तो यह गाना बड़ा नीक लागत, आएगा मजा अब बरसात का। काहे कि गाना वही बितका बनाए दिहिन। हाँ, सही बात है, ई खातिन तो हम गायन, हमहू का बहुत पसंद है गाना। अरे बाप रे बाप, बड़काई जिज्जी, अब का होई बड़काई जिज्जी? अपना पंचे सब जने हेलमेटवा नहीं लगावा गवा, यही खातिन पुलिस वाली रोक लिहिनी। हाँ, कहाँ की तैयारी तुम लोग को भाई? कहाँ जा रहे बिना हेलमेट हेलमेट लगाए? हेलमेट कहाँ है तुम लोग का? किधर है हेलमेट? तीनों लोग ऐसे बैठी बिना हेलमेट लगाए। पहली बात तो तीन तीन लोग को अलाउड नहीं है, क्यों बैठी तीन तीन लोग भाई? कहाँ है तुम लोग का हेलमेट? बताओ, जवाब दो। अरे मैडम, का कहा था ना, वो हेलमेटवा मइहाँ थोड़ा खराबी रही है, ओका शीशा वीसा टूट गया रहा है, और का कहा था, ओका अंदर का जौन सोखता रहा था, वही मा सब पानी भरी गवा रहा है, तो गील गील रहा, सब भीज गवा रहा है, तो हम कहन कि हमार खोपड़िया जौन है कि सर्दी आइ जाई, तो बुखार उखार आ जाई, तो नहीं लगाएन। और मेकअपवा जौन है लगाएन, तो वह जौन है कि सब छूटी जात है, मांग टीका वीका लगाए रहन, सब चीज पहिरे ओढ़े रहन, तब हेलमेट मइहाँ सब बंद होइ जात है, सब कहूँ निखर निखर जात है, सामान अमान पहिरे रहन। का है, ब्यासर पहिनेन, मांग टीका पहिनेन, सब कुछ पहिने रहन। जाइत मैडम जी नेवता खाए, तो बिना सजे धजे कसक चली जाइत? अरे तो न्योता खाए जाओ तुम लोग, कौन मना कर रहा है तुम लोग को? लेकिन कम से कम हेलमेट तो लगाओ। मतलब सुरक्षा ज्यादा जरूरी है कि ये मेकअप ज्यादा जरूरी है? अभी एक्सीडेंट हो जाए, तुम्हारी जान चली जाए तो? मतलब सुरक्षा ज्यादा जरूरी नहीं है, मेकअप ज्यादा जरूरी है? अरे मेकअप जाके वहां कर लो अपने, जहाँ जा रही हो न्योता खाने। अरे मैडम जी, हियाँ से जाओ तो सबका देखत जाते जात का पहिर के आई, का ओढ़ के आई। ई थोड़े कहू जानत के हेलमेटवा लगावे खातिर नहीं पहिरिन। या मेरिया कहिया कि इनके पास चीजें बत्ता सामान नहीं, ई खातिर नहीं पहिरिन। तो देखावे खातिर पहिरे का परत है मैडम जी। देखो कैसे ये लोग बोल रही हैं, मतलब हेलमेट जरूरी नहीं है इनका, दिखाना ज्यादा जरूरी है। ये बंदूक देख रही हो, बंदूक? अपनी स्कूटी चुपचाप मोड़ लो, वरना 1-1 हजार का तीनों लोग से फाइन लेना है। 3000 या तो फाइन दो और या तो फिर स्कूटी मोड़ो, अपने घर को जाओ। अब का होई बड़कई जिज्जी, हम तो बढ़िया कहना नेवता खाबे, अतने शौक से सज धज के चलेन है। अब 3000 रुपया कहाँ से लावा जाई, तो फाइन भरा जाई? अब तो हमका लागल लौटाइन का पारी। ए मैडम जी, तुम्हरे हाथ पाँव जोड़ित है, कहा तुम्हरे ग्वाड़न गिल्लई उतरी के, मुदा हमका पंचन का नेवता खाए आवे दिए लौट के, ओही के बाद हियाँ मिलबे रत्ता मइहाँ, ओही के बाद जत्ती चीज बत्ता पहिने हन सब लइ लियो, बेच के 3000 रुपया होइ जइहैं, मुदा पहिले नेवता खाए आवे दियो। देखो कैसे घूस देने की बात कर रही हैं ये लोग, देखो घूसखोर कहीं की। चलो इनके ऊपर अब सीधा कार्रवाई करो। तुम लोग वापस बाइक मोड़ रही या फिर 3000 रुपए दे रहे हो, या तो फिर बाइक मोड़ो। मैडम जी, कहा तो है कि पहिले नेवता खाए के लौट आई तो लइ लिहो। आ घूस के बात नहीं कौनो, घूस तो आपे लोग मांगी रहे हो, हम थोड़े दे रहन अपने आप। आखिर 3000 रुपया काहे का मांगी रहे हो? ये तो फाइन है, ये घूस नहीं है, फाइन है, जो हेलमेट लगा के नहीं आए हो। चलो बड़कई जिज्जी, अब कुछ ना होइ सकत, चलो लौटी चलो। अरे मैडम, जाए दियो, देखो हम लोग छोटे छोटे बच्चे छोड़ के जाए रहे नेवता खाए, आप लोग रास्ता में हमार बच्चे के नेवता में कबाब में हड्डी बनी रही। अच्छा, एक एक पनीर रसगुल्ला बांधे लिए, बैठे रास्ता मिले तो तुमका पंचन का दे दिया भाई। अच्छा ठीक है, जाओ जाओ, बांध लिया है सैगर के रसगुल्ला।